जीरा, मेथी, सौंफ, मंगरैल सब सही है। भैया सेठ, नमस्कार। भैया, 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 नमस्कार। और भैया सेठ। हाँ भैया। असल में हमरे बाबू खतम होइ गया है। हाँ। वो तेरहिया भैया पड़ा है। हाँ। ये पाँचों भैया सामान वामान निकलवा दे। आप बताइए, खोआ वाला लेके हमें। दरअसल 1 घंटा लगभग गोया निकाले में। हाँ, भैया, निकलवा ले भैया, आप बताइए, हाँ। हाँ, ठीक, ठीक, जा लौटा। ठीक है। जल्दी निकाले। चला, ला। अरे माई। भैया सेठ। हाँ, हाँ भैया। भैया, हमारा सामान निकल गया है। भैया, सब सामान निकल गया है। 48,640 रुपये भा भाई का आप मिलाए ही, अब मिलाए ले, भैया, पर्चा ले जाए। भैया, सामान दे दो। हाँ। यहाँ है बोरा, दे दो चेला। उठा भैया। वाह। उठा यार। हाँ ले भैया। पैसो दे। पैसो ले, सामान ले जा। ए भैया, पैसवा दे दे। हाँ भैया। पैसवा दे दे, तब जा ना। अरे यार भैया, पैसवा तोका दे देबा यार। चल, बाबू खतम, पैसवा बाटे भैया, जानता है? सुट्टन दादा, पहले से तोहार देखा। हेलो, तोहार बाप रहन जब, धरा पहले, सामान धरा। तोहरे बाप के जवन है, पहले के कर्जा 1,30,000-40,000 के लगभग बा। और ये 48,460 रुपये होता है। तो पहले जियत में तो झेलउबे किहेन, अब का मरे झेलई ही? असल में भैया, हमरे बाबू खतम, पैसवा बा। हाँ। तो रही भैया, हमारे बिल जाए दे। हाँ। तो भैया, चेक काट दे दे, हम अपना पैसा निकाल ले यार। नहीं भैया। तो बाबू वही निकाल रही, वैसे? अरे भैया, हम दे यार। भैया, तेरी मजबूरी समझा कर भाई। नहीं समझता, मजबूरी बहुत दिन समझता है भैया। सामान एक पैसे दे दे, अगर तोरे से एक चक्कर में रहा तो हमारी दुकान डलिए बंद हो गया, चला जा भीख मांगा सड़की पे। अरे मोर भाई, हाँ, बात तो भैया, बाबू बहुत बदनामी हो गया। कुछ ना हो भैया हो, कुछ ना हो। जरूरी है यार, वो पूरी पूरी भैया, सब जरूरी काम है, सबके जरूरी बा। तोहू के जरूरी बा, हमहू के जरूरी बा, पैसा सबके जरूरी बा। अरे पिछलो तो बाकी है। तो समझा ना? नया उठाए ले जाता है। हम कहा था भैया यार, मना तो करत ना यही यार। यार, तू यार गजब नहीं भैया, हमहू मना करता ही। हाँ, का है सेठ? अरे यार गुरु, बात ई है कि इनके बाप उधार करेन, अब मर गए। हाँ। अब उनकर तेरही के सामान ले आई है, वह उधार। हाँ। असल में काका, मेरे बाबू खाता में पैसे बाटे, तेरही हमार बीत जाए, लेकिन हम चेक काट दे दे बाबू वाला। मतलब बाबू मरे नु नहीं, पैसे दूंगा तेरही करेगा। हाँ? बतावा, तोहरा कुछ बा? कबो कबो कमाने नाही। हाँ, कमाना ना, बाप उहे पेंशन पावत रहा, उहे खात रहा, तो सो रहा है क्या? मरत मरत रहे, बाबू जो ना है, टेम्पू में लाद चला गया, तहसील में जो ना है, सब कराई गया, बैंक में जाके पैसे निकलवाई गया। आज बाबू, आज अब मान ले पैसे तो कहते रही न करते। क्या बात है सर, हाँ? क्या बात है सर, क्या बतावा? ये बात है। बाबू तोहरे पहले 1.5 लाख रुपये उधार करे, हाँ, बतावा, बतावा। अच्छा, भैया, बतावत ना है, ये सामने बा, पर्चा रखे ही देखा। हाँ, 1,30,000 देखा? लिखत बा। भैया यार, बहुत बदनामी हो गया, बहुत भाई है, दे दे समझ में भाई। भैया, हम दिन भरे बैठे हैं, ये हम का करब? हम दिन भरे गाहकी, हम खुदे सोची थे, हम गाहकी भगवान होते, लेकिन जब तोरी ने गाहकी रही, तो हम रोड भीख मांगब। भैया, पैसे दा, और ले जा सामान। मतलब बाबू भरोसे तेरही, बाबू मर गए, बाबू के पैसे बाबू तेरही गए बा। आई का भरोसा है, बाद में का तू पैसा लाके दे दिए, हम मान लेंगे देवाई दिन तो का भाई सामान, कौन भरोसा है? बिहान दू जने जो ना चला जाता बैंक में, मोहर लगवाए जो ना है, आधा आधा ले ले, बस चूतिया हम बनब। देखा भैया, कैसे का है, जानता है? जमीन जायदाद हमारा सब बिक गया है। गजब बेइज्जती है। हमार मेहरारू है भाई, गिरवी रख ले, का बताई? नहीं भाई। अरे यार, चेक दे दे यार। भाई, ना विश्वास ना हो अरे तो। यार, मेहरारू की देख का करी? भाई, विश्वास ना हो भाई। सुना, ई किराना भाई, भाई, कौन था, भाई, बाहर आए। सुना हमार बात, ई किराना के हम सामान बेचते हैं, 2 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, अब मेहरारू लड़की हम गिरवी न रख के आओ, भैया हो। बहुत है ना? ऐसा ना, हम सामान लेकर करे आया। भैया, पैसा दा, अब वापस सामान ले जा। इतना दोस्त का कराई यार, इतना बड़ा निहंगा आदमी तू, वहाँ बतावा जो ना काम कराई। मेहरारू देख सामान ले आया। मेहरारू दीदी देख सामान तो शर्म किया जा यार, एक तो तुम निहंगा आदमी यार तू। मत सारे। ये पैसा का देई है? हाँ? का भरोसा तोहार? तो भैया देबे न फिर? नहीं भैया, उधार ना दे पाओ भैया। सारा ये सोई गया है, बाबू तेरही पैसे बाबू खाता से निकाल तब दे दे। अब बाबू तो है 1.5 लाख पहले तेल बैठे हैं, ये घाटा की जाए। बतावा। अगला दे दे, पिछला लग जाए। हाँ भाई, इतना कह सकी सर। चल एक, भाई, 1 लाख आज एक दिन तेरही रही भाई, इस दिन करा यार। अरे तुम तो तेरे ठेका ली नहीं यार। भैया यार, सिर्फ तो कौन सकता है नहीं भाई। वो भैया है, दे दे यार। घोड़े हाथे गिरस काम न चले। ताकत रिवाज भाई। का देवाई दी? मतलब कि जब बाप के पेला मरे के बादो बेलदार ना बनी, भाग जा, भाग, भाग। हाँ भाई, जा, जा। भाग। जा, जा, जा भाई। अरे।